अरे खाई लियो, खाई लियो दवइया, काहे धरिया वका सियावती हौ आज चार दिन से? जब से देखी था हमार आँख उठा है, तब से केहू जनी हमरे किनारे नाई लागती हो, ना हमरे लगे खटिया बैठती हो। अरे दादा, तो आँख उठे का बहानी बहा है, तो के तोहरे लगे बैठ जाते हो, उठ जाए। हे जीजी, दादा रिसिया कहाओ ना, हम जो केहू का भर निगाह देख ली, जेकर आँख उठा हुआ, तो हमरो उठि आवत है। यही मारा जीजी, हम ना तोहरे वरिया ताकत ताकत रहन दादा, बकिल तो इतना तू कहि दिहु तो ताके परत है। और जीजी, हमरे ऊपर ना रिसियाओ दादा, देखत हूँ, एक ठू लड़िका कोरा मा है, लड़िका मेहरारू होई गई है। अब जीजी, तुहाँ दर दवाई अपने हाथे से दई दी। अब कहूँ तू हमें छुई छिड़क दो तो हमरा उठी जा, तो चलो यही लगे झिनके लड़िका हमरे उठाए। ई तो कोरोनो ले भयंकर बीमारी होई गा, केहू लगही नाई बैठा था हमरे। जाति के झिनकुआ के बप्पा जब मुँह फेर लिया था मरद होई के, तो तोहरे लोग का कवन। हे जीजी, चुपाई मारी दादा, कैप्सूलवा कुल खाई ले पनिया लइके, जल्दी से नीक होई जाओ तू। अरे हऊ का बोला, डरफवा नाई डारी पावती बा अखिया महिया। अच्छा, बूढ़ा अखिया हमार उठा है, आन्हर तू होई गई। ललके में से अधवा डारी बा है, हररके में से अधवा डारी बा है। अब जब नाई कुल असर करत है तो का करी? देखत है दखिनहिया, नाई असर करत है, तो दर दवाई ठिकाने खाबू तब तो असर करी रे। या बाऊ ऐसा खाइया वैया नाई, हमरे लोग का नरक होई उठी, हमनों का चाहे देख लिए। हाँ, तब और का, जब नाई खाइया दर दवाई तो हमरो लोग का उठी। हे जीजी, खाई लेती हाली हाली ओराई जात। तब और का जीजी, अबही देखी हो कि परो दखिनहियो क अखिया तनिक तनिक लाल होई गा रहा हमरो। अरे जीजी, तब से मारे डेर के हमहू ललका जीजी जेकर आँख उठा तेकरे किनारे नाई भनकी था। अरे ई मोटकी खातई नाई बाय, खाए तो ठिकाए ना। कही थई लोकल दवाई वही चौराहा से ती मंगाई दी हुआ तू, ऐसे कुछ ठिकाई बूढ़ा। हे बूढ़ा, कहती तो लई जा जीजी का अस्पताले और ठिकाने सुतारे ओरिजिनल दवाई कराए लाई। हाँ बूढ़ा, और एका जान लो जो तो जीजी कैसे उठा है, उठा रह जाई तो घर भरे क उठी जाई। आ जाओ दादा, लइके जाओ, जाओ वहीं 10 ठो सुई हुई कोचाई दियो, हाली से सुखाए इनका, रक्तान है पूरा अखिया। ए दखिनहिया, कुल कैप्सूलवा ते खोल देते खा ली तेरिया। हाय रे दादा, बोलावत ही कैप्सूलवा खोले, भय नरक। अतः कही दे कि चलो सुतारे दवाई करा दी, खाबे ना करो, का ना खाए दे दवाइया। हे जीजी, रहाई दो, वखल वखल दवाई वो नाई तोरे काम करी देही माँ। हाँ, चलो हाई पावर का लाई दी, मोट मनई है यो। जनते हो कौन में चौरो अब धरे रहा था दर दवाई। ना खाओ, रहाई दो, नाई सट करत है तोहरे। चलो जीजी। अरे तो खोली का हथवा सेती दई देती तोहलिक तो कुछ आराम रहत। तब चली तब जौन डांगडर दिया तब का खाइत रहती हम। खोल के दे दे रे दखिनहिया। हम जात है रुपया डड़िया लाई और दे दी, लाई जा सुतारे देखा ला, नाई तो इनका बिलक्का फूटा है और घर भर के फूटी। गल्ली गल्ली घुमा करिहे मेहररुआ, पंचायत करिहे, रुआ गला चली आवत ही। ललका जीजी तू ही समझाई देती हो, नरक करे ही। हे जीजी, रहाई दियो, बूढ़ा के मंगावल दवाई के ऊपर विश्वास उश्वास ना करो जानियो। 20-20 रुपया में पूरा खुरकवा तहार मंगाई दिया वही कंजूसा। अब और का जीजी ना खाओ। अब्बे लोकल सोकल हो बकरा मोतिया बिंदु होई जाए बस और बैठी रहे यहीं। तब रहाई दे रिया, सही कहते तो नन बूढ़ा के ऊपर कोनो भरोसा ना आई है। लइके तो नरे चली चल अस्पतालवा में हम ठिकवाई दो, कुल मिली खूब गलत है खिया। चलो जीजी सुइयो लगवाई लियो, जल्दी सुखाई जा, छुट्टी मिले। अ दादा सुई हुई ना, ना लियो, हम सुई हुई ना कोचा पाइबे, हमें सुई से बड़ा डर लागत है। दर दवाई दे दे, आ घरे खा लिया। अरे कहुआ सुइया लगवा लेती तो जल्दी ठिकाती। चलो लइके कहीं डॉक्टर से चुप्पे से कह दिया जाए, कोच दिया। यह साइत जब जानत हो भौजी लोग कि आई फ्लू फैला है, तो कम से कम जहाँ कहूँ निकरो, अखियन चश्मा लगा के निकरो। लगाए तो ही निक्का चश्मा, अब कैसे लगी कहो ललका जीजी। चुप रहो भली, भाखिया उठा है तो जीजी बाहर ना हो गई है, बस सुन ली है। हाँ, सोता थी जीजी। जीजी, हाँ जीजी। आना जीजी, जीजी करते दादा कैसे पहुँचे जो अस्पताल तक। डंगडराइन गोड़ धरी था। हाँ, डंगडराइन हम हूँ गोड़ धरी था। ये क्या कह रही हो तुम लोग? ओ हाँ, नमस्ते डंगडराइन। हम हूँ नमस्ते करी था डंगडराइन। अब हम हूँ। अरे जी, तुम लोग अपनी समस्या बताओ, नमस्ते करके आशीर्वाद लेने कोशिश कम करो। अब वह समस्या है, देखो, अखिया उठक बहानिया बहा है। अब जीजी के हमरे अखिया उठ गा है। अब वह रिसियात को आती घर भरे के ऊपर कि हमरे लगे क्यों बैठत नाई है। नहीं तो क्या जरूरत है, जिसकी आँख उठी है वो बिस्तर पर पड़ा रहे, उसको छूने की जरूरत किसी और को नहीं है। जाओ मैडम, गौन मेर बात कह दू दादा, ई तो कोरोना से भयंकर है, सही बात है। कि तो छोट छोट रहन तब अखिया उठ उठी जाए, कि तो अब जवानी पहिया उठा। बिचवा मा राहुल गांधी अखिया उठबवा रुकाए दिए रहे, जब छोटी रहन, तो अँखिया के दाईं उठवाए रहे अटल जी, अबकी तो मोदी जी उठवावत हैं। अभी कोरोना भय रहा। हाँ, कुछ समझ में ना आवत, कुल हमरे ही होइ जात है। अरे तो इसमें रोने माखने की क्या बात है? सरकार उठवाती है आँख और कोरोना लाती है। और कभी ना वायरसवा डराए, वायरसवा हवैया मा खोलवाए दिया था, तब अँखिया अँखिया उठे लागत है, तब पिरात गड़त तब नाहीं। हे डगडराइन, कौनो उपाय कइ दियो, कौनो बढ़िया इंजेक्शन मार दे जिज्जी, हमार नीक होइ जाए तुरंत। हाँ, ये वैसन कौनो दवाई लिख दे डगडराइन कि इन्हें चाहे जितना देखे को और केहू ना उठा पावे। ऐसी कोई दवा यहाँ नहीं है, जाओ कहीं और लेकर। अरे सरकारी अस्पताल मा आया है, कंप्लेन कइ देब तोहरे नाव से, कैसे खदियर दी। ओह my God, बड़ी होशियार औरत है, मेरी तो नौकरी चली जाएगी। अरे अच्छा तो ठीक है, जो दवा दे रही हूँ, लिख रही हूँ, यहीं शॉप में जाके बाहर ले लो और टाइम टाइम से खाती रहना, ठीक हो जाओगी, कोई इतनी बड़ी बीमारी नहीं है। पूरे देशवा मा डगडराइन सबके अँखिया उठ उठ लाल होइ जात है। कोरोना घती हो, पौरा है, पसरा है जानियो। अब हमें कौनो दवाई ना दियो, वही जैसे कोरोना होइ गया रहा, सब वैक्सीन या हेरत रहे, नाहीं मिला, खतम होइ जाए, वैसे हमें एक दर्जन पेनिसिलिन दे दियो। पेनिसिलिन हमरे लगा रहा, नाहीं वराए जाई वही ऑक्सीजन वागत। हे हाँ डगडराइन, भला दिमाग हमरे जिज्जी लगाई दादा। सही बात है यार डगडराइन, एक एक दर्जन पेनिसिलिनिया कुछ कुछ आवा हमरे लोग का दई देउ है, धरे रही हमरे लोग। नाहीं तो जैसे कोरोना मा ऑक्सीजन कमिया होइ गई रहा, वैसे पेनिसिलिनिया कमी होइ जाई। कम से कम हमरे लोग के लगे स्टारा रही तो अँखिया में पोत पात लिया भाई। हाँ, वह छोटइये पर पेनिसिलिनिया अँखिया मा तनी भर कुपट दियत रहन, ओकरे बाद वह पुचपुचावा अँखिया में डार लियत रहन क्रीम अस। हे डगडराइन, वह पुचपुचावा दियो। अरे जी, वो सब मेरे जमाने की चीजें नहीं है जो तुम लोग कह रही हो, मैं तो सुनी ही नहीं हूँ, ना देखी हूँ, ठीक है? आई ड्रॉप दे दे रही हूँ और थोड़ा सा पिल्स, जाकर वही खाएं घर पे। गजब न रखा जिज्जी, पढ़ा लिखा मनई गजब चली गए अब। हाँ, कान के पढ़ा लिखा मनई चलाइ दिया रहा, नरक कर करती हमरे लोग का। उहे पुचपुचावा पेनिसिलिनिया माँग रही है, तनी भर नकिया कुपट दियो, ओकरे बाद अँखिया मा गार दियो। उहे माँगन से दी है काछी माछी। हे जिज्जी, डगडरैनिया सुन लीस, ऑक्सीजनवा जौन कहा गा कोरोनावा मा खतम होइ गया रहा, तब अपने फेर मा होइ गया। पेनिसिलिनिया आज पूरा डब्बा उठाए ले जाई, अपने घरे धइली। हे हाँ ललका जिज्जी सही कही। हे डगडराइन, ई कुल तहार होशियरिया नाहीं चली। तू पुचपुचावा पेनिसिलिनिया अपने घरे लइके जाबे हो। दियो हमरे लोग का, हाँ। ए यार, पुचपुचावा पुचपुचावा कर रही हो, कैसा होता है? ऐसा हथवा से जब मलो तो ऐसे रबड़ घत पुल्ल पुल्ल हुअत है। हाँ यार, जैसे रोटिया बेला वाला बेलनवा रहत है, वैसा तनिक नोकिया बढ़ा रहत है। और मुँहा तनिक भर कुपुट दियो तो कुछ से पेनिसिलिनिया निकल के भागत है, जैसे दबाओ क्रीम घत पोत लियो। हम भाई बिल्कुल ये सब नहीं जान पाएंगे। तुम लोग जाओ कहीं, अगर बाहर पता हो तो ले लो। मुझको जो देना है मैं दूंगी, तुम लोग पगलवा दी मुझको, मैं बिल्कुल नहीं जान पा रही हूँ ये सब क्या है। यह मोरी मैया, पुचपुचावा पेनिसिलिनिया घत पुचपुचानी। अलाओ दादा, तू दियो हमरे जिज्जी का जौन तोहरे लगे हो कौनो सुतार दवाई, खाए पिया हुआ है, तू कुछ ना दे पैबू। तो उई सुई तो तनिको तू ना लगायो हमरे, ना उल्टे तोहरे पोंछ दिया हम। लिख दे रही हूँ दवा, जाओ यहीं काउंटर में मिलता है सरकारी, ले लो। लाओ दादा, नीक चीज मांगो तो इनके यहाँ हइये ना है। अपने जमाना क चीज देत ही, हमरे लोग के जमाना क चीज खोसिए ना है इनके। अब की तो पुराना जमाना में नहीं मरी जाए, अपने जमाना क चीज होता होता है। आ जाओ जी, आँख उठने से कोई मर नहीं जाता है। दवा लिख दे रही हूँ और फटाक से यहाँ से फुटो।